ललकी, दखिनाही, कहाँ गयू बहिनी दू जनी? बोलत नाई ना। अरे चहिया वहिया बनी हुए तो लावा दे दिया पीवी ली तो जाई, नहीं तो दुपहर होइ जाई, चहिया पिए में जुकाम सुकाम पकड़ लिया था, बियर सुबियर होइ जात। तो का जानी हमरे ललकी दखिनाही भाई उठबइ नहीं भई, सौतिन यहाँ बहिनी। कोनो पता ही नहीं लागत इनके सब मिला के का करत ही, का नाय करती। हाँ तो भाई, भैया बहिनी हरा, सुबेरा सुबेरा आपस आपसे गुड मॉर्निंग। जात ही बहिनी भैया हरा, आज हमरे गोहूँ कटत है, लगा लाग है कटे का। आज वही खेतवा में जवैया ही काटे गोहूँ। जाई नहीं तो बूढ़ा और बरत ही भैया बहिनी, का करी? बिना गए फुर्सत नाय ना, काटे के परत है गोहुआ। ना काटी तो जरत ही, ना काटी तो न जानी का करिहे बहिनी भैया हरो। यस यहाँ हमरे बूढ़ा, जाना? सास केहू को न दिए भगवान, जस हमका मिल गया है। अब भैया बहिनी हरो ऐसे प्यार दुलार जैसे देता है, ऐसे देत रहे, हमहू आगे निकल जाई, ताकि आप सबई जो कमेंटवा करत जात है, पढ़ के यही जान लिया कि मना गदगद होइ जात है, इतना नीक नीक कमेंट करत जात है सबई। हाँ तो भैया बहिनी हरो, इतनी देर वीडियो न रोके खातिर आपसे क्षमा चाही थी हम। और जात ही आज खेते, गोहूँ काटे, हमरे आज गोहूँ लगा लाग है, बूढ़ा गए हैं। और जाई कटाए आई, का पता बूढ़ा का दुई बोरी हमहू सबका दे दिए खाए वाए के। ऐसे कटाए रहा तो बोलाऊ के जोर रहे, लड़ाई के जोर रहे, लड़के ले लेवे, लड़के खा लेवे लेके। और ना करबे तो यह एक बुढ़िया कहे, जब करियो ना तो आई बात हियाँ खाए, मांगे आई है, कौने मुँहे दे दी तुमका, कौने मुँहे मांगत यहाँ। ऐसे भैया बहिनी हरो, खेतवा में जाए के पड़ी आज। अब आगे के वीडियो में ऐसे देखत रहो, वीडियो में बना जरूर रह जाओ। सुबह देखो, देखा आज गोहुआ खेतवा में का हुअत है हमरे साथ। काहे से बनवारू गा है और बूढ़ा गा है। अब तो जब कहाँ जहाँ आग और खर इकट्ठा रहे हुआँ बरे जरूर, ई कहाँ है कि बरे ना। तो आज देखा का हुअत है भैया बहिनी हरो, देखियो जरूर, भूलत न जायो वीडियो आगे के। हे भगवान, एतरी देर हम अपने भैया बहिनी से बतलाए लागन, तबो नहीं आई, न जनी का करती हैं ये दुई जनी। कौने बिली में ओली आई गए बाटी, जाए जाए घुसर गए बाटी, ना बोलती हैं। अरे ओ ललकी, ललकी, कहाँ गए बहिनी, ना उठती है, बोलती है दुई जनी, कहाँ चली गए बाटी हो? अरे राम हो। का है बड़की जी? अगला की गुहार मचा दिया थो। का है? हे भगवान, भातार काटव नहीं के, 8 बजी बाटी। बताओ ले, मनई के चाय पानी बन गा, केहू केहू के आधा तिया खाना बन गा हुए। अबहीं के अंगिरात चली बाटी घरे में से, अबहीं के अंगिरात चली है। देख लिया जा भैया बहिनी हरे इनका सहूर, हमार देवरान यही, एतनी जोनी सोए के उठी है अबहीं की। का जानी कौनी जोनी बनाई है, खवाई है, का जानी कौनी जोनी बहिरे चली है। कहे लाव चहिया पी ली थोड़ के, तो जाई हम गहुआ कटाए आई। नहीं वो तो चार गारी बुढ़िया दे। मुला इनका दुई जनी जान नहीं पड़ता है कुछ, इनका दुई जनी जान पड़े। आय, ई का कहते बड़की जिज्जी, 8 बज गई। अरे राम राम, अब का करी बड़की जिज्जी, तो हम सोए गए ना आज। उ का है ना बड़की जिज्जी, घर में सोए कोठरिया में, ओमे जानी नहीं पड़ता कब रात भई कब भिनसार होइगा। एकदम अंधियार अंधियार है सरार गुप गुप। हम जाने ना भाई रात है, काहे उठा बड़की जिज्जी गोहरावती है, जाई सुन ली, तब आई दरवाजा बंद करके फिर सोई जाई। और जो ना हियाँ देखत है भिनसार एकदम घाम खुला बा। जा भगवान, अब हम आज से सोब ना कोठरी ओठरी, बड़की जिज्जी जहाँ तू सोत, वहीं हमहू सोब। है नहीं तो का करे, घर में सोए जाए तो जागी नहीं पाए तो जर जाए, जाग जाई। भातार काटव नहीं के, फिर जाती है सोवे, दरवाजा बंद करके। चुप्पे चल के टहल करन है, अब बता रहा हूँ। भात दाल उतारा बेचे जनी के। एका जान लिहू, सोवती है जौन 8-8 बजे ले। वही निहार दी है, सास ससुर के डरिया नहीं, जेके डर उ घरे हइये नहीं। तो सास ससुर के डरिया नहीं ना। और जेके डर उ घरे हइये नहीं ना, तो केका डराबू, सोबू हइये 8 बजे ले, 9 बजे ले। सोवा हो बहिनी, सोवा। आ कहाँ गए दखिनाही ना देखात है, कहाँ गए उ महुआ में सौतनी है का? अरे ओ दखिनाही, तुहू सोवत है का बहिनी बहिन? आई तुहू जगाई का तबे उठबू? आवत है बड़की जिज्जी, आवत है, रुक जा। अहे बड़की जिज्जी, आज जाते हैं गोहूँ काटे। चली हम कटाए गोहूँ। नहीं, नहीं, चलो, चलो कटाओ। घरे के टहल ना सपरती है, कहीं नहीं जाता है। गोहूँ कटावे के तैयारी है। अबे चौका बर्तन नहीं बाबा, खाना नहीं बना। हुआँ जाती हैं गोहूँ काटे, पता नहीं का करे। कौन नहीं जाए बा? चलो, हम जाते हैं काटे के ऊपर। होए। तू दू जनी घरे रहा, खाना बनाओ बस, कहूँ जाए के नहीं ना तोहे सबका, जान गए कि नहीं? ठीक है बड़की जिज्जी, रोकते अब ना जाता हूँ, जबरदस्ती जावे का? हाँ बड़की जिज्जी, काहे इतना गोहरावत रहे, कोनो काम है का? अरे बहिनी, चहिया वहिया बन गए, तू सोवती है 8 बजे ले आए, ललका तो सोवत ही है, अब बनी हो तो ला दे, पीवे ली तो जाई वही लागी। अरे बड़की जिज्जी, का करी, आज कुकुर जौन है ना, चूल्हा फोड़ डाए रहे खोद के, गन माटी लाइन छोपे, किंत झुरा जा चहिया बनाई, कि तो रुका, कि तो जा फिर और का बताई। अब वही चहिया तो ना बनाई, यही चूल्हा झुरा जा तो बनाई, का बैठी रहन, का करी? जात ही फिर बहिनी खेते, आपन बनाऊ, आपन पीऊ दू जनी, हम तो जात ही, चली। जौन मन का तौन करा आपन। 12 बजे अब तुम्हें खाना चाही बस, और हम कुछ जानी त नाहीं। अहे दखिनही, बड़की जिज्जी से पूछो नाहीं गवा का बने आज, कोनो सब्जी वब्जी थइयो नाहीं ना, का बनावा जाए? हाँ दखिनही, अलुइया कलिया रही बना डारे हैं थोर के, आज का बने? अरे ललका जिज्जी, जौन बा तौन बना के धरा जाए, और का करबू जो नाहीं ना तो। का कहूँ जाबू भीख मांगे? ए भगवान, हम तो जाने गेहूं खेतवा में होइहैं, काटत होइहैं गेहूं। ए महतारी पूत हियाँ खड़ा होए होए बतलात हैं। तो कहें चली किंचा नैन मटक्का वहीं खेते में होए। का पता बनवारी जी हमसे मन होई जाए। मुला ये तो हियाँ बैठा है आई के। का करी, यही ताईं जात है गेहूं कटवावे। मुला जर जाए तो गेहूं खेतवा में गबो नाही भए। कहत रहे बिहान से गेहूं लगा लागे कटे का। तो उठी जाई मनई वनई गिन ली। का जानी का करता है। अम्मा, भैंसिया वैसिया लागत वागत ही कि ना, एकाठो दुधवा उधवा दिया तू अथी ना देती। आवा ही हमका दू चार रोज दूध उध खाए ली, नहीं तो कहाँ परदेस में दूध उध मिलत खाए का। अरे बनवारी बेटवा, काहे ना, दूधवा तो दियबे करत ही, 2-2 लीटर दूध एक एक ठो दियत है, 4-4 लीटर दूध हुअत है। एक टेम को बेच दी, एक टेम को पकाई थी, का करी, केहू खाए पिए वाला रही ना तो उठाए के धइ दी थी और दइ दी थी डेयरी पर। तोहरे बाबू लइया दइ आवत है, आपन चार पैसा पाइ जाए, सागे सब्जी खाई जात है। हे बनवारी बेटवा, एक ठी तुसे बात बतवइया रहेने, अब आवा हियाँ केहू आहे नहीं, एक ठिया बता दी तो भले रहता है, नहीं तो बस सबही सुने। ऐसे रहे तब तुही से बता दी, तुहू से जान समझ लिया, काहे के सबसे बतावई। बतावा अम्मा, का को हम बाटी, बताओ जल्दी बताओ। अरे बनवारी बेटवा, का है ना, और जौन मोटका बाटी तोहरी, मोटका, और बहुत चोट्टिन होइ जाती हैं। अबहीं तक का बताए ना रहन, लेकिन आज तुम्हें बतावत ही हम कि ऐसे ऐसे करत ही हैं। बताओ, पेटी में धरे रहन 20,000 रुपया भैया, ये का किहीं, ताला खोल के चाभी पाई गई है, अपन खूंटी में टांग दे रहन, 20,000 रुपया निकाल लाई हैं। वह रुपया उड़ाती हैं लेके, तब से अलग ही हैं, जब से पैसा निकाली तब से अलग ही हैं, हमरे साथे ना खाती हैं। और वह रुपया लेके उड़ाती हैं, तब है तीनों जनी, ललका और दखिनहा। ऐसे भैया इनका थोड़ा समझा देते तो भले रहते, नाही तो हमार इनका पटरी ना खाई भैया, जो ऐसे चोरी करिहैं तो ये। हम तो साफे मनी सरी के चप्पल में बच गई। बहुत अच्छा। चलो, बड़की भौजी का मूड़ फोरत जाई। बहुत उलरत ही जौन, नाचत ही, कूदत ही, लड़े लगी हैं जान पर जैसे इनके कैसे केहू है ना, धतुरक पड़ाइन होइ जात ही पूरा। अब परे वही पीठे पे गदर गदर गदा तो हम और मजा लियो। बहुत बढ़िया बा। हैं, नहीं तो। अच्छा अम्मा, हमरे समझ में ई नहीं होता, मोटकी इतनी चट्टी निकरी गए, इतना गिर गए, ओकरे इज्जत नाक लिहाज ना नस धोए के पी के चोरावे के लागब, चोराए चोराए खाए अब। ये सब का दीन ईमान आपन खोए दी मोटकी। आज इनके रुका, काहे ना तू अबहीं ले बतायू अम्मा हमका, आज बतावतिया हई बतिया कि जौन है मोटका 20,000 रुपया चोराए ली, इनका हिम्मत कैसे भय तोरे पेटी ताला में हाथ लगावे का? आज इनका हथवे काटब, घबराए ना। हाँ, बहुते जौन अपने मन के भाई हैं, इनके सब निकाल दिए भाई, जितना इनके शनिचर सवार है, इनका आज उतारी ता घबरान काहे बाटी। अरे बेटवा, का आए तोरे समझ में? तू रहबे नहीं करते हियाँ। अब आवा, अब देखे इनका तीन जनी कंडीशन, सब तीन जनी काव काव करत ही। अब इनका तीन जनी कंडीशन देखे तू, ये जस तीन जनी हैं, इनका तीन जनी सहूर देखे। जाना, जौने दिन से 20,000 रुपया चोराई ही, वही दिन से अलगे भई ही। अब वही दिन से इनका तीन जनी के उड़ती है, बढ़िया बढ़िया खाना, बढ़िया बढ़िया खाती हैं, पहिनती हैं, उड़ती हैं, ना हमसे लेना, ना हमसे देना, कोनो मतलब नहीं। अब गए ने, कहाँ लागे ने कि हमार पैसा काहे चोरा ली, तो ऊपर तीन जनी मरे के ताईं भैया हमका तैयार होइ गई। ज्यादा बोलबू बूढ़ा त पटक के मारब घर में अब तोहका, हम तोहार पैसा ना ले। इतना झूठ बोलत ही बेटा तोहार मेहररुए, यस यहाँ है। हे भगवान, हम तो कहन हियाँ कुछ दाल में काला, हियाँ तो लागत है पूरी दलिये काली है। अरे राम राम, अब हम अपन पिठिया कैसे रोपब? ई बनवरिया उछिन्नी काटा हमका मारे तो अरे दैया, दैया हो, अब हमरे समझ में ना आवत है। आज तो लागत है बनवरिया हमका मार डाई, आज मार डाई, उछिन्नी काटई। महतरिया के कहे में लाग गा बाई, एकदम से लाग गा बाई। महतरिया के कहे में, महतरिया घोर के पिया देहे बाई। महतरिया जड़ी बूटी घोर के पिया देहे बा का उछिन्नी काटे के। यही से हमरी वजह तक को दाएं लखबई नहीं करते, कुछू नहीं। हम तो कहेन आवा है, आवा है, हंस बोल देब किंचा बनांग हो जइहैं, लेकिन ऐसा लागत है सुलगता है हमीना आगी पानी के। ये सब मनई है ये, उछिन्नी काटू नहीं के। जा चाहे बोलबो चाहे ना बोलबो, मार ले बहुत तोहार मन कहता है मारे के मार लिया। बूढ़ो के मनसा पूर हो जाए, भला बूढ़ो छतिया तो जुड़ाई जाए, महतारी बिटिया के देख के जुड़इहैं तो हमका मार देबा। हाँ भैया, अरे भैया, वो का है ना, अम्मा एक दिन हमरी तांग आई साड़ी लाए दिहीं भैया, अब एठी गटई का लाए दई दिहीं हमका, वही ता तीना भौजी जवन की चाहिन किही ही भैया कि हम का करी, हम का बताई तुमसे। हम कहेन अम्मा ला दे तुम्हरे लगे नाही ना, वही के ताई मारी हमार का बताई, हमार रोटी दूल्हम कइ दिहीं तीन जनी भैया, यस लड़त ही। जवन जवन बात हमका कहे हैं, मुँहे पे माटी पर जाए भैया, तबे भूलब ये तीन जनी हमका। जानो, यस भूलब ना, जवन जवन तन्ना उतन्ना हमका मार दिहीं ये तीन जनी। यही जान लियो, अबहीं महीना भा ना भा हुए आई, कि महीना भा हुए, 10-15 दिन भा बा आई, यही 10-15 दिन में हमका उबिया दिहीं भैया, ये जय जनी है तोहार मेहररुए। हाँ, घर लुटाना, कल्हे तब आई हो तू, कल्हे आई हो घर लुटाना। हाँ, बतावत ही हैं, 10-15 दिन भा बा आई, 2 महीना से ई घर लुटानी आए के यहीं बैठी बाए। एक घर से कौनो टहल बूत तो है नहीं ना, का जानी ससुइया ससुरा का कुछ बोलबे नहीं करती। का जानी का उनके हम कहीं पता लगा पर इनके ससुरे कंडीशन कैसे बा। यहिया जो आया टिकी रहा थी, यही चलिए तब हमें सबके जीव का जौन है सुख मिले और तो हमरी जान में इनके रहे पहिया सुख हमें सबका नाय बदा बा। चैन के रोटी न खा जब तक इनका भगाए न दियो। ये घबरान काहे बाटी न दियो। रहो, अगर जियत रहियन तो तुका भगाए के दम लिए हो बहिनी। मरुआ लिया हमका महतारी बिटियो खूब। जौन मन का तौन कहुआ लिया। अब तो बनवारी सुने न है, अब तो हमका मरबे करी, हमें पता है। अम्मा, तू ई बात बताओ थे, तो यही जान लिया कि हमरे बहुत जोर गुस्सा लागत है। तने जोर गुस्सा लागत है का? वही जाई, एक ठी डंडा ले ली, वो हार जाई मोटकी का। ई रुपया कैसे चोराइस? ई मांग लेता तो मांग लेता, चोराइस काहे का? इतनी डाइन होई गे बाई, कुलच्छनी चोरावे लागब। अरे भैया, उहे तो बतिया कही थी ना, रहा ये तीन जनी मांग लेती थी, हम ना दीत, ये चोराई का करेगा? चोरा ली, हमारे एम जीव छटपटात है जब से हैरान, हमारे डर के मारा भैया तुमसे ना बताएन, हमका ना बता दिया तो हमारे बेटा में हमका बहुत बोली है। ये सिया है, ये जजनिया है। इतना लागत है बनवरिया उछिन्नी काटा गरजत है का बरसे आज। ये गरजत है तो आज बरसे हमरे ऊपर, केहू के ऊपर न बरसे, हमरे ऊपर बरसे आज।